ए भैया, का बताई, साइकिलिया हमें धोखा दे गया, तू पंचर होइ गऊ। थकाई लग गई यार, पेशाबो लग गई। का बताई यार, ए अगवा खड़ी के पेशाब कर ली यार, तब चली। खड़ी के लिए पेशाब कर ली। बड़ी तेज लग गई। खड़ी रहो। यार, डरौ लागत बे का कहत हन यार, लुटेरा गाँव है। सरवा एकरे बाद अबे आपन गाँव परे, पेशाबो लग गई यार। No, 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 no. तू साइकिल ले जात है, हम ये गठरी लेके जात है। अरे भाई, हमार साइकिलियो रे सरवा, बोरवा लेके भाग भाग। अब का करी, भाग थक गया एकदम। अरे, देखी राजू कई भेजे सरवा। का भैया, टाइम कितना होता है? Time, time. के है भाई? अरे, हम कहीं कौनो का टाइम बता। अरे, टाइम बजे 3 राजू। अरे भाई, अरे 3। 3 बजे हुआ? हाँ, 3 बजे। अरे, मामा, मामा बोलिए रे बाबा। अरे, सारे। अरे भाई, कौने गाँव में आके फंसे यार? का सरवा का लुटेरा गाँव जैसे कहा भाई, वैसने भी बतावा। हम सोचे रहे ओकी ओकी चला जाए, जल्दी के मारा यहाँ गाँव में चला जाए। मार सारे साइकिलियो ले लेहन, बोरवा ले लेहन। अरे भाई, अब का बताई, हम तो परेशान होइए यार एकदम। कुछ सारे ना छोड़न, दौड़े तो पकड़े यार, पकड़ ही न पाए, दौड़े थक गए यार हम, पकड़ न पाए के बाबा, चलते आराम करे भाई। ए, का बताई हमको। एकदम तो भैया, ये सुना सोचन राजू को मनई कतौ से आवत बा। एस कहो करे चाही। जैसे यहाँ गौनक नौनक सही बात, वैसे सब हैं यार। यहाँ गाँव तो भाई के जनी आवत जाए। बतावा, चड्ढी, अंगा, कपड़ा तक न छोड़ी ही सही। जवन लगे भगाई करे यहाँ। का भाई, कहाँ से आवत है? अरे भाई, हम तो आवत ही शहर से, ढेर दिन होइ गए रहा गए राजू। सोचे अब घरे जात रहे तो हम ओकी ओकी न आई गए, रास्तो बदल देने हैं, गौनम की चलाए का लुटेरा गाँव कहत हैं। हाँ, हाँ, वो तो है। भाई, जय सामान तय जने लेके भागेन, सब पीछे पीछे दौड़े यार, हम पौबे नहीं की। का बताई यार। चलिए, हम जानता है। चला भाई। ए राम। ए सारा मत का बताई, मार सारे चड्ढी अंगवा तक न छोड़ी। पता ससुर मारा ना उछिले भाग गए। जा सारे, जा, जैसे सब लइ गए तो ससुर अनौछिए ले जा, अनौछिए भी दे काव दौड़ी भाई लग जात। जा, कम से कम कपड़वा बचा बा, नाई सारे नंगा कइ देही इन्हन। अरे भाई, लइ जा सारे। भाई चलते धीरे धीरे अब पैदल ही घरे। बतावा, एक साइकिल रही, साइकिल लेकिन लेके भागे, बोरा लेके भागे, अनौछी लेके भागे, एको चीज छोड़बे नहीं के हैं। चलते बतावा घरे का लेके चली, कुछ बचे ही नहीं, बतावा राम को मोबाइल, चप्पल, जूता, ससुर, जरा चप्पल छूटा बा, बचा बा, मोबाइल लेके, बोरा लेके, साइकिल लेके, अनौछी उठा ले। अरे प्रभु।